एक सुबेरे से खेते में गए गए, एक देवरान बा, बस लाली लिपस्टिक पोत लिहे बाटे ना, बैठी बा महारानी बन के। हमहीं तो के कहे एक लोटा पानी ले जाके दे दी अपने जेठान के, उनकर दिमाग जर गए बाटे। चलत हई, देखत हई ना अब। और खेते में तो जरई बो, हे देखा, हे अबहिन लागत बा गदहा उदहा बेच के सोई है इनका। छोटकी, ए छोटकी, खाना वाना लेके अइबू, कुछ मुहस्सर होई खाए पिए की ना? बहुत पिराता, का खाना न देई? गोड़ पिराता? अरे, अरे, बहुत पिराता, छुआ मत तनको, तनको मत छुआ। अरे राम रे राम, का भा से? अरे, दुइ चक्कर गिर गया, हमार गोड़वा टेढ़ होइ गया तख्ता पे से। और कुछ तो ना टेढ़ बा ना, मुँह उहाँ ना फूटा तो? नहीं दीदी, मुँह उहाँ ना फूटा, लेकिन गोड़वा पिराता बहुत तेज। अच्छा, अच्छा, चल, चल। एकदम बहुत। चल डॉक्टर के यहाँ देखा, देखा। अरे ना, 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 छुआ मत, छुआ मत तनको। इतना तेज पिरात बाटे? हाँ। तो खाना ना मिली? अरे दीदी, का बताई, अब पिरात, हम कैसे बनाई खाना? अच्छा ठीक बाटे, चल डॉक्टर के यहाँ दवाई दवाई ठिकाई है, देखा दे खेते में धान उन रोपात बा। अरे नहीं दीदी, डॉक्टर के यहाँ ना जब छुए, बहुत तेज पिराई हमार। अरे डॉक्टर छुइहैं तो आराम ना कैसे होएगा, डॉक्टर ना छुइहैं तो? अरे तू ज्यादा दो चार दिन काम कर ले, हमारा आराम हो जाए, हम करम ना। इनकर देखा, जब देखा खेते में काम होए लागत है ना, तो हमेशा इनकर नाटक होए लागत है। ई ना तनी से काम कर ले। चल, चल, डॉक्टर के यहाँ दिखाई दे। नहीं, नहीं, दीदी, नहीं, रहे दे, हमार बहुत पिरात है। तनी गरम पानी लेके तू गोड़ो हमार धोए दे, तू आराम हो जा। अरे, दवाई खाए से आराम है गरम पानी से? नहीं, गरम पानी से दवाई ना खाओ, हमरा उल्टी हो जात है दवाई खाई थे तो। जहर मन कहत दे दे इन्हें। चल, अच्छा, लावत है गरम पानी से, अगर तार ठिकाई है तो गरम पानी लाई देत है। ठीक बा दीदी, ठीक बा। बड़की आई ने खाना बनवावे, खेतवा में खटा, घरों में बनावे, ना करब, कुछ ना करब, ऐसे नखरा बना के बैठी रहब। आराम तो करब कुछ दिन। ए बहिनी, पतोहिया। का बुआ? का भयल? अरे बुआ, गिर के चौकी पे से हमार गोड़वा टेढ़ हो गई, बहुत पिरात। आय हो बप्पा, करे कैसे रे? उतरत रहे, गिर के फंस गए रहा। हे बहिनी, तबले तू गिर रोआ, हे बहिनी। अरे बुआ, का करे, बहुत पिरात। पिरात बहिनी, का करी? और कम से कम देख ताक के तोरे अनारी धइले रहा, दिन दहाड़वा तू सरक के गिर जा, तू कवन यहाँ ओरी बड़ेरी चुअत है कि वो बिछलान हो गला, तू गिर गल लालू है। दीदी, काम करे कहत रहे, अब करे भी तो जल्दी जल्दी करत रहे, गिर पड़े। बड़की? हाँ। वो का करत है वो? पता ना कहाँ बाटे, ना मालूम हमें। हाय हो मोरी बापा, बतावा, बेचारी जब से आई लिया गए तब से करती है। जी रोवा ए बहिनी, जी रोवा, हम जाती देखी उ करत का है माई। दिन भर खाली आडर डोलावे नहीं, तोहे को काम मत कर कर, समझली? ठीक बा बुआ। संझा सुबेरे, संझा सुबेरे बेचारी जैसे मतलब कुकुर भले लुक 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 कतो कहाँ कहाँ, कतो कहाँ काम करती रहे ले। जी रोवा ना छोटका, हम जाती ओके देखा थी ने। ठीक। आराम से तू आराम कर, एको काम ना करे के तुम्हें। दिन भर तू सुता, हम ओके खाना पानी ओके कदम लेके आई। ठीक बा। हाँ, चलो छोटका, तू ने एक काम करा, अपन गोड़ खटिया पर से नीचे तनको जिन करा। बतावा, एकदम मुद्धा सूझ गला। आय हो, मैं देखी के। अरे, बहुत छुआ, बहुत पिरात बाटे। आय हो बापा, देखा, बहुत पिरात है। करे बहिनी, हम्मे एको बात बतइबे ना कली, हम मड़ई में बैठली। हाँ, एक लोटा पानी तोने खाना ना लेके अलू ना, उहे लौकल के हाँ बुआ चली पूछ लेई। अरे बुआ, देखते हैं, हम गोड़ लग पड़े हैं, कैसे का करी, कुछ समझ ना आवत। जी रो हे बहिनी, हम जाती देखा तू हईन का करत ही माई, ठीक है? तू आराम कर ने, उनका लेती हम खबर, ठीक है? ठीक है बुआ, तनी गरम पानी ले आओ। 10 बजिए बा बहिन तक गोड़ टूट गए बाटे, उनकर मन कहत ले चली प्लास्टर लगवाए दे। चाय तक मौसर ना सरद दुनिया ऐसन एक टाइम खा न जांगर घट जात है, बगैर खाए सही बात जैसे मशीन भए हमहू लोग। चली दतुगन टूट गए, चली कहे होई कि कुछ बनाए ना दी नाश्ता पानी। एक जनी हन खखरा खरखरा। अरे, अरे, कैसन 12 बजे तू दतुनिया घोट ले हो, हैं? बुआ। का बुआ? गोड़ टूट गल है, तू माई बनलू, 12 बजे तिजहरिया तू दतुन करे उठलू, हैं? ए बुआ, खेते में करे जरई उपारे अपन। ए बुआ, खेते में करे जरई, बहुत बड़ा काम कर देलू का? हमने ना करत रहली का जाके जरई उपार 4 बजे हमार माई जगाई दे, हैं? बुआ, गोड़वा ओकर टूट गया, गरम पानी में ओकर गोड़वा टूट गया। ना धोए। कब धोली है? अरे लग गया धोए, पिट गई ना। अरे गोड़ टूट गल, हाँ? सुखुआर होके हम का बोल जाला कि बम्बई के रहे वालू, आ बजा के धीरे, धीरे, धीरे सहूर सीखा लगल। काली माई ऐसा ही बम्बई रहत रही। का बुआ? का काली है? अरे कुछ ना कहा थी, ओकर गोड़वा सही में टूट गया बा। ओकर गोड़वा सही में टूट गल हवे। और सुन, हाँ। उ खटिया पर रही है। दे दुनिया गइला। और ना दतुअन, ठीक है ना? तू कहबो का? हाँ, हम कहबे, हम गइले काकी केन खाए पी भइली। सही में? हाँ, खाए पी भइली। तबे त पेटवा फूला लागत बा। हमार मोटाई निहार तोहर एतनी वजन माई, तू हमार मोटाई निहार। नहीं, हुआ जैसे खाए रहत निकल, हमार देखा पचक गए बाटे। तनी काहे ऐसे करत? अरे हाँ बुआ, बुआ, भुलाई गए, भुलाई गए। ना, एक काम कर, ओके तुरंत जाइके ओकर गोड़ मीज दे, कड़ुआ तेल लगा के ओकर गोड़ मीज, ओके खाना पानी बना के तुरंत खाना पानी दे। कौन डॉक्टर कहेन गोड़ टूटे पे गोड़ मीजिया थे बुआ? गोड़ मीज जाला, ऊपर का बोल जाला कि हरदी उरदी लगाई के ने, लेप लगा के तनी सारी जा। तोरे गट्टवा में जान ओन हरे हई, आजे में तो गट्टवा होते। आ, बुआ छोड़ दे, बहुत पिरात, धान लगाए है। धान लगाए, धान बड़े करते पे लगौले, हमें जिन सुनावल करा। हम आवत ही। हाँ, ठीक, वो जैसे कहा, वैसे कह दे, जैसे कहा, वैसे ना। हाँ, हाँ। सुते सुते उबियाई गई, तनी मोबाइल चला ले, रील देख ले तो इंस्टाग्राम के। अरे दीदी आई गई। ए छोटकी। का दीदी? ले पनिया मांगे रही, तोर गोड़वा धोए दिए रहता, सोई गए रही, तोके पता ना चला रहा हो। ले पनिया पी ले। अच्छा। लाई हमें पता ना चला रहा। अच्छा, और कुछ चाहिए बताई? आराम भई ना गोड़वा तनको? नाही भाई, तनको आराम ना भई दीदी, बहुत पिरात है। कहा थी डॉक्टर बुला दे, सुनत नहीं। अच्छा, घर ही डॉक्टर बुला दे का? नाही दीदी, रात डॉक्टर बुलाए के आराम हो जाई धीरे धीरे। धीरे धीरे, आज 3 दिन है, धीरे धीरे धार। तब पी ला पनिया पे, खाना ना लाई दे थे। ठीक बा दीदी, ठीक बा। जा, पता न कि पानी दाना पी, आराम करब बैठ के की। हे, ऑनलाइन कदी का सुटवा बहुत अच्छा बाटे। नहीं, एके कह देते, जींस टॉप कह देते, घरे में पहिना, केउ देखबो ना करी आराम से। नहीं, नहीं, एके कह दी, एके कह दी, एके कह दी। का रे दुल्हनिया। का बुआ? अरे बहिनी। अरे बुआ, बहुत हमार गोड़वा पिरात है, का करी? पिरात है। ठीक है, अरे, हमार पिरात है, बहुत पिरात है। देखो, दवाई वाई खाए? दवाई वाई खाए? नहीं, दवाई वाई कुछ ना खाए। खाना पानी वानी देस लिया के बड़की? कुछ ना देन बुआ, एकदम पूरा कुछ ना करत है ना। सबेरे से तू नीरा जलुआई नी? हाँ बुआ, कुछ अच्छा ना लगे तो बहुत पिरात है। ओ मैया, नहीं बुआ, नहीं बुआ, मेरे लगे ना आई ना, मैं खाना पानी कुछ ना पूछने, चुल्लू भर पनियो ना दी। आई हो मोरी माँ, हमार भाई मर गए, पूरा उ दबंग बन के हर जाए। हमरे पतोही के इतना ही सतावत या, हमरे माई के माई बनल है, इनके लाज शरम ना हो गए। हाँ? ए छोटकी, अरे मत। पनिया लाई दिया, हले बनी कोलगेटवा मंजनवा कइले। ए! अरे बुआ, सबेरे तो खाना पानी कर, अरे बुआ, सबेरे तो खाना पानी बेचारी झुरा क्या? हाँ? का रे? नहीं बुआ, कुछ ना, नहीं, झूठा बोला नहीं। बहुत जुल्फी कटाए के दीवाना भइल हूँ, हाँ? 12 बजे तू लेके आवत हो कोलगेट मार। ऐसे बुआ करा दिन, ऐसे करा दिन, कुछ ना दे दिन लाइक हम। घुरका तू ना, चुप रह, घुरका तू ना, तोहार अब्बा अखिया कान बड़ी लाता मुक्का नवा सिखा था, चुरुका ला हम आई। तू एक काम करा, तू डॉक्टर उक्टर देखा देती, तई सही हो जा, नहीं तो ऐसे पर लाबू ना तो सबल मोहताज हो जाबू। ठीक बा बुआ, जौन सोचा अच्छा हुआ, कह दो तुम्हरे साथ हम का करी, तू ही तो बाटू एक हमरे। हाँ, और हमरे बहुत माया आवल, बताओ, एक हमार भतीजा बंटिया हो, इतनी निक के दुल्हन सुल्हन लेके आयल हो नगद के, तुहें देख के हम बहुत खुशी भइल। जब तू उतरलू ना, हमें बहुत निक लगलू। और तोरे अंदर कूट कूट के संस्कार भरल है, जल्दी से तू खड़ा हो जाने। और चला थी ना, चली देखी, उ भुन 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 कैले होइहैं, उ तो माई बाप पन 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 कैले रही है। तनी देखे थी ना उनके, उनके आज कचरब जरूर हम। और तू आराम करे ना। तू बुआ कुल देख ला, हम का करी, हम तो बैठी है ना, डोल पाते ना, हिल पाते, एक गिलास पानी लाइक ना पी पाते, का करी, दूसरे के भरोसे। अच्छा, सुता, सुता। हम जाते हैं, मत रो। जा, सोइबे करब, आरामे करब। नैहर में मंगनी भैया भतीजवा, ससुरा में लहुरा देवरवा। नैहर में मंगनी भैया भतीजवा, ससुरा में लहुरा देवरवा। ऐसन बर तू दिहाए मैया, सजल रहे सेनुरवा। ऐसे बुआ है, जाए के बतियावत है ना, ई ना सोचत है कि 10 से छेड़ी बकरी बाहर खेत यार खाना, उनकर माई टांग टूटा बा, आए हैं इंग्लैंड से जैसे दिमाग कर, इन्हें तो मन कहा था कि काट के फ्रिज में चुराई नहीं, पर फ्रिज में रख के चुराई, ताकि केहू पतो न चले। और हमारे के ससुराल में उलट के चला गया है निनाई की, का बताई, नंगे के वो आए ना, ना पता। के काटे का थी? अरे। के बोले का थी? तो हमें मारे का थी? हाँ, ते मारे का थी, ते मारे का तो रे ना। हमें मारे के? हमें मारे के? हमें मारे के? मारे का तू काटे का थी? नहीं। उठ, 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 बहुत जल्दी। इतना जबान तोड़ के। एक मिला पकड़िया मांगत रहा, काहे काट के बेचे, वो के कहा दे, वो काट ना करत हू तू आइके? लेड़ी साफ करत रहे। लेड़ी साफ करत हू? खाना बनाए, मंजनवा बरसवा दे, का झूठ बोलत रही, तब गुस्सा के मारे चले आए। अच्छा, तनी ई बतावा, केतना तोरे अंदर घमंड भरल चूर चूर के, केतना तेज से तोरे मंजन बरस हमरे ऊपर फेंक के अइली, तोर केतनी मजाल होइ गइल, केतना मन बढ़त हो। खेतवा में से आ रहे, एकदम खपड़ैया गरम रहा, का करी ना कंट्रोल कर पाए, बुआ माफ कर दे। माफ कर दी? हाँ। हैं? हाँ। बार बार गलती करबू, एक बार तुम्हें सब माफ करे? नहीं बुआ। हाँ? हाँ? नहीं। 12 बजे उठैलू, 7 बजे, ऐसे मुँहवा सही हो जाए, समझ लू? ना बुआ, अब गलती ना है। अब ना। भुला गइलू? ना। माई मरता तो बन गइलू मनबढ़। ना। गाँव में घरे घरे, फेंकुआ घरे पंचायत करत हू, रमेशवा घरे पंचायत तू करत हू, जाके हमार शिकायत करत हू। ए बुआ, हमें टाइम ही ना पड़त, हम कहाँ जब खेते में से आए खाना बनाए हैं। अच्छा, खेते में से आइलू खाना मेरा बड़ा नाम करे। और एक एक काम करे, कैसे तो हमें जोड़ावे ली रे? अब तू कैसे कहा तो 7 बजे, 4 बजे चाहिए दिए रे खटिया से। 4 बजे। तब तक हमसे जबनिया बराबर ना लड़ावत हो तू। हाँ? एक समय में तोहार मुँह ना निकरत रहे, भीतर तो गोड़ से मारी नहीं। हाँ। मतारी के मरता हमरे ना बहुत दबंग जिन बनल करा। अरे बुआ, ओठवा फुलिया इसका। हाँ, ओठवा फुलिया इसका। मारे का तू हमें तोहार जबान चला कि अब का कहत रहली है चाची से कि अरे हमार बुआ आए कि एकदम मलही बुआ बहुत हीरोइन है। सही में? ऊपर से नीचे तक चमकत है। सही में? हमार साली फेल है। का फेल है? आम्रपाली तोरे आगे फेल है बुआ। हमरे सुना लाली फेल है। नहीं, नहीं, आम्रपाली हीरोइन, आम्रपाली दुबे। हमें चुन्ना कम लगाओ, ठीक है ना? जाके हमार धोती रखा ला, कपड़ा रखा ला, कचार ना बा। और संझा को हमें बाजारी जाए के, समझ में आयल के नहीं? और ओके कह तो फोन करके अपने आदमी के, हिमांशु कह दे पैसा भेजे, काले रात 10,000 राती हमें भेज दी 7 बजे। वो 10,000 उनके लगे नहीं रहा। हाँ। कहा तुम 2000 रुपया बस। हम काले 10,000 उ कहाँ से कर्जा कुआन कह के हमें पैसा चाही तो चाही। ई 10,000 आई के हम कहाँ जा सकिया? ए मैडम। क्या हुआ? हाँ, हम जाई? हाँ। तनी जल्दी छड़िया उठा के एके लेके आवल तो हम उठा के हुरी देबे। ठीक बा। तुरंत झाड़ू उठाओ, काम करो। ठीक है, ठीक है। करिया ई हाथी हलंडा। ये मन का लेड़िया उठा के और दलिया फ्राई कर दे, ताकि खाए के एकदम ना एक दिमाग इनका खुलिया। हमने जब उधर माई, काली माई नहीं तो खाए गलिया देखी। हमरा दुल्हा 10,000 रुपया मांग लिया। ई ना जानत है, हम नहीं है जाए को शादी में। हम कैसे लेब अपने, हमेशा आम्रपाली वाला पहिन के डोलिया। एक लुगरी करिए झुलाए आई तरह। नहीं, कुछ ना कर। 3 दिन से खटिया पड़े पड़े गोड़ एकदम सही होइ गया बाटे। अब चलत हई तनी डांस वांस कर ले। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जेके कने है इतना सास सहब ना। अरे का छोटका? का भैया? का मार कूद कूद पारत है ये? का करे, ये गोड़ बहुत पिरात बाटे, तनी बस सही करत रहे। अच्छा, नाचे के बाद टाइट हो, सही होता का? सोचत रहे सही कर देना, हो जाए। कर ले, कर ले, कर ले, कर ले। आने देखा है, कुछ आवे आने नहू, तनी से खड़ी भए है तो आज पहुँच गए हैं, बड़ा निक्कर हैं। राम, ई बुआ आए बा ना, हमार जिंदगी एकदम नरक कइ दिए बाटे। अरे राम, ओ राम, जब देखा छोटकी पता न कौन मंतर मारे भी बुढ़िया के ना, कि उही के तरफदारी करत है। हम केतने, एक तो चिक्कन भी है, गोर भी है, तब के भाई इतना लागत है, करियई करियई मेल कइली है इनका। इन्हें लागत है कौनो जुगाड़ लगाए हैं ना, वहीं के लागत है, इसके देवे, बुआ कहिए तो जाबी। जिंदगी एकदम खराब है ये बाटे। घरे से भाग के यहाँ आई बैठी, तनी आराम मिले। अरे ये का पंचायत थाने हो फेंकू घरा तू? अरे कहाँ के पंचायत थाने है? देखत है अकेले मार दुनिया भर के कुछ करत है। कुल काम धंधा करत करत हमार हाथ उत करिया होई बाटे। ये बात तू रोवत है, वो देखा छोटकी एकदम मार कूदत फानत बाटे, एकदम डांस करत हो। हाँ छोटकी झूठ बोलत है, ओकर गोड़ टूटा बाटे। मतलब हम झूठ बोलत है? अरे मुँह फुकौनी नहीं तो झूठ बोलत है ना, हमें बहकावे। अरे हम सही कहा थी, पगली उ नाचत बाटे हुए। सही में? हाँ, कहा बा, अम्मा जी घूंघट में हम रहब नहीं, ये पता नहीं का का कुल गाना ओकर गोड़ ठीक हो गई, चलो, चलो, देखी काम करे, चल, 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 चल। तू चला है। तनी से नाचत रहे तो भैया आइए पुजावे लागे हैं बड़ा। ए दुल्हनिया, का बोला? बड़ा नीक नाचत रहली यार, जब से हम आइली कबो नाचत नहीं, ऐसन ठुमका लगौली ना, का बताई, वहीं रही, खेतवा घर तुरंत दौड़ के आवती। तनी सा हम सिखा दे, हमार ननद के बियाह परल, तनी सिखा दे। हम गाए, तो हमें ठुमका लगाए बता दे। ठीक बा बुआ, चला, चला, बता दे। अरे, बड़ा सही है ना? लेकिन बुआ, अब दीदी देखिए, देखिए नाचत बा। उनकर इतनी मजाल, कुछ कह दे, हम तो हमें सिखाओ पहले। उठ जल्दी, खड़ी हो। चलो ठीक बा, ठीक बा। हाँ, खड़ी हो, खड़ी हो। हाँ, चल शुरू कर। गावा। छोटका खेलैलू खेल, लगावैलू तेल, लेला है कलहू मेल सोनारनवा से, तोहर है कलहू मेल देबे ठेहुना से ठेल, चला घरे बतियाइब बेलनवा से, हे बेलनवा से हो, बेलनवा से हो, बेलनवा से, चला घरे बतियाइब बेलनवा से। कितना मजा आवत है ना, चला घरे बतियाइब। खेलैलू खेल, लगावैलू तेल। नहीं सिखलू सहूर बचपनवा। गोड़ ऊपर कर, गोड़ ऊपर कर दुल्हनिया, गोड़ ऊपर कर। ला, आज दीदी अब देखा का कहत। ठीक है ना? बचपनवा, बचपनवा, बचपनवा। अरे बुआ, ठीक है, ठीक है। का बुआ? अरे बुआ, ऐसे, ऐसे। अरे, ऐसे, ऐसे। अरे, का भइल? हाँ, का ऐसे, ऐसे? का ऐसे, ऐसे? मिली भगत खेलत हो। के मिली भगत खेलत है? हाँ? हमहू पतोह है, ई लागत है ना तू हमसे जरे लागो। हाँ, जरीला। काहे बुआ, आखिर हमहू तो इंसान है। इंसान हउ, इंसान के नहीं कौनो काम कइले हउ, दईस की नहीं का तो का। और हे छोटका, तोरे संगे हम का गलत करे हैं, यो जौन इतनी बड़ी हमरे संगे नाइंसाफी कहा थी नहीं? हम कुछ ना करे, तरीफ नाचे लगे बुआ को। का समझाए ले? हाँ। करे? दाँत क्या के चपना के नहीं खड़ा, अपने मेहरी के मना करता, तब तक तू हमसे लड़ा क्या? अरे? अरे मेहरी का मना करी, हमारा बियाह वाला तो इतना ठुमका ना लगाओ। अब तो हमरे ना चाहिए ना आवत रहा। आज लड़किया भाई वो सोहर गवा के देखत ना बुआ के। आज का भाई जौन बात तुम ठुमका लगाओ दोनों जाने हो। मेहर पसुआ का तो जितना मेहरी का उतना सुन का है। ए बुआ, तनी हमसे कम रे, को छोटका? बुआ तो मान ला पराए घर के हैं, और तू तो हमरे संगे रहा तो कैसे? का कहलू है? अरे बुआ, मतलब तू तोहार ससुराल दूसरी जगह, तू तनी ओहरे रहा। कौन तोरे संगे गलत कर रहे हो, कैसे हमसे झूठ बोलत हो? झूठ ना बोलत है बुआ, कुछ सिखा रही हमें ऐसे ऐसे करा। हाँ, घर बिगाड़न बुआ है। ए ना बिगाड़ू, यहाँ आवत हो, चला, चला। कोनो जुगाड़ लगा के हटावे के पड़ी, पहले चला हम बतावत हैं, चलो, हमारे चलो, बताओ। का हो? कुछ नहीं बुआ, अपन ना उठ के चली गई हैं। का पुनु पुनु करी उसे? कुछ ना कहे, उहे कहे कि नाचे तो तनी गोड़ सही हो गिरा और का। द माई सिखौले का नतीजा, हाँ? का करी, तनी से बताई दिए। तनी से बताई दी है। तोरा वजह से हमार भतीजो हमसे रूठ गया, समझे ना? का करे अब, अम्मा का चिल्लात हो तू तो? टिंगा तोड़ के बैठा नहीं, बतियावत ही बड़ी बड़ी भोसड़ी। जा, सब जनी जा। चली जाती तब वो एक ना आई गई ना कपार चुरे। आई हो मोरी माई हे, त का हमार भतीजवा हमसे इतना तरतर तरतर लड़त ह। जहाँ हम कह दे उठ हुआँ उठ, जहाँ बैठ तुहाँ बैठ, बतावा उ गोर चमनी के फाड़ के कहा तो उ तो सही कहत बुआ, तय गलत कहत है। हाँ, आज इतना बेरा हो गया, कुल पटपटावत हिन हमें बहिनी बतावा। आज चचिया हुआ ना है, इनके हमें दू कौर खाना दे दे, घरवा इनकर बंद हो गए। हाँ, 10-11 बज गए, इतनी टाइम हो गई, ले बैठल बैठल हमार ना जिनकी नसुआ गई है, का बताई, इतना गरम हो गए। हाँ फूफा, फूफा बीमार है। करे बुआ? हाँ। यहाँ बैठ के तो गाना गावत है। का? अरे फूफा वो देखा भर्ती है। का हो गए? अरे उनका पता न का हो ये बात है, हमने तो जात है। तो का चले बच्चा? फोन आ रहा, अब तक परान भाई बाटे, चला, फोनवा स्पीड काटा, चला, हम लोग चलिए, ना तो ये मजा करे ना छोटकी संगे। जा, जा, जा। नहीं, हम एक काम कर, ए, तू, एक काम कर, हम लेकर बहुत छोड़, हमारे रुपया मारो तेरे बापा, हमारा। हमने ऑटो बोला है, टेम्पू, हमने जाती बैठ के तू ही छोटकी के लेके नाचा, ठीक है? ओ, बस ऑटो टेम्पू आ गया। तब का? का तोहा कुछ पता ना बता दे, ये खाए चाहिए। मालिक, छोड़ हमारे घर। तू ना और ना लिया जाएंगे। तू जा, हुई अपन छोटकी के लेके रहा। अच्छा, ठीक, हम जाते, दो कपड़ा उपड़ा पैक कर दे, मैं बहुत जल्दी अरे, हमने अपने संगे ना लिया, जब बोले ना, जा छोटकी के लेके ना, तू कहा ना चला जी भर के। ना, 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 जा, हमार आदमी बीमार है, हमार दुनिया उजड़ जाए। काहे हमार घरा बिगाड़ा तू? पहले बताओ, छोटकी काहे चढ़ाऊ हमरे? घर उजाड़ दे यार। काहे ना उजाड़त हऊ? हम बताओ, खेते में पूरा धान अन कुल अकेले अकेले करे, बनाए बनाए खिया, ऊपर से गलगल गलगल मारत हऊ हमें। हम सोचत रहे बुआ हऊ, बुआ हऊ, आज देख लिया आँखी कहीं। अरे बहनी, कुल बात छोड़ा, हमरे घरे विपद पड़ल, तू लेके चला, तू पिछला बात लेके आ गई। का करे विपद में जाबू ही मजा करत, तोहे थरिया मिलत बा भर भर खाए के ना, चल। हाँ, चल, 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 चल। अरे भैया, माऊ चला बे। अरे रुका ले। ए बहनी, भी नाम जात है। हमारा बीमार है। चली जब हम कैसे रहा? मत जा बुआ। हमार जाए के नाम है ना, हमार राम बीमार है। मत जा बुआ, मत जा, हम कैसे रहा तारे बिना? आज तो मेरा राम मत जा, हम कैसे रहा अकेला? ए बहनी, हम चले, हमार दुनिया उजड़ जाए यार। नहीं बुआ, नहीं, अरे जा, चली जा बुआ, चला तू जा, बैठा जा। नहीं जा, हम ना सेवा पानी अरे करी। वो रोगा मत तो निकल बैठ जल्दी, बैठ जल्दी, बैठ। अरे बुआ, मत जा, मत जा, अरे, अरे बुआ, अरे बुआ, बैठ जो। ले भैया, जा, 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 जा। पैसा दे। अरे पैसा दे, पैसा पकड़। अरे चुप रह। जा, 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 बड़की चली जा, बड़की चली जा। चला, जना नदी गाड़ू छोटकी ककर पकड़ा है, हाँ? छाट बाटे मन का मारी एक है ना। ढेर बोला मत, तब रुक जाती कि ना बुआ? उ देखे पकड़ पकड़ कैसे रोकत है बुआ के। हाँ, ई तो बात सही बा। जाए तो बुआ भी तो मारत है ना, अब नहीं कुल काम कर रही है, हम जाती नैहरे, चला। चल, तोके ले जाई नैहरे और ससुरारी अपना हम घूम टहल लेबे। बुआ रहीन केतना हमार साथ देत रहीन, लोग हमरे बुआ के झूठा बेच दिए, हम कैसे का करी? लगा रे बुआ फोन के दिन का। हेलो बुआ। हाँ, हेलो बिनवा। हाँ बुआ, बुआ तू चले गए, तनको निक ना लागत बा। अरे रानी, आग लग जाए, निक लगे चाहे बज्जर पड़ जाए, ई बतावा, हमार आदमी धवा जराई बैठावत है खेते में धान, और तो ना वो कहले थे कि बीमार होवन, बचे लायक हालत ना हो। अरे बुआ, अब हम का करी, तू बतइबे ना करत गए एको जने। तू तो तुरंत अब बतावा बहिनी, सुबहिये 5 बजे बतावा, हमें दतुअन मुँहे में डले वाली, तब दूनो मिला गईले है गदगदाए के तोर। अब बुआ जल्दी जो, फुफ्फा के बचे के हालत ना है, फुफ्फा बचवा ना, उनके हार्ट हो गए। हमार बतावा आदमी काम करत हवन कुल, उहे ना जब तोरे संगे रनिया एकदम काल हो गए, हमारे एकदम उजर ही गए हला, भागल पराल हम अइली है घरे, हम लगली रोवे लगना गरियावा हमें। हाँ बुआ, वही सही कहा तो तू वही काल हो गया, वो देख लिए रहन ना। उन्होंने कहा गई ना बिना। और लोग गए अपने दीदी नैहरे लिया गए भैया। हाँ, अब कुल छर्रा लुटबा करिहन, अब तो हम चली गए हई। हाँ, अब चली गए हई। ओ मामा माई के लेके घूमे वाल भर, हमरे रहले सबके बहुत बज्जर परत रहले, घर दुआर हम सही चेतत रहली, हम मान सम्मान देखत रहली है, घुघुट करके लोग रहत ना रहनी, वैसा उ शिकायत हमारा घर गए, बहुत नगद कहने सब जने, ठीक है बे? ई जिन सोचे कि अगर हम चल गए तो हमार रिश्ता उमस खत्म हो गया, हम फिर लौट के आइब। हम जाए तोहार फुफ्फा बोलावत हन, बिना तोहार बहुत याद आए रनिया हम। अरे बुआ, तोहार याद आवे तो बैठ के रोवा नहीं भाई, ताकि एक गिलास पानियो ना पी गया। चुप रहा, मत रोवा, हम जाए तो फुफ्फा बोलावत हन भाई, ने चार गाड़ी और दिया ना मैं। चला ठीक बा, तब कब आइबो तू हमरे किया? जल्दी आए बहनी, जल्दी आए। ठीक बा बुआ, रखा फिर। चला ठीक बा, फुआ आएंगे ना, फिर तब लोग को बताइए, गहन घूमे जाए, घूमत जाए।